बहुत बड़ा गद्दारी, बतावा, हमरे राजपाट बोल के हमरे राजपाट। हाँ महाराज, हाँ महाराज। हाँ? भाई, जब तोका ससुर टुंगली पर झुलुर महाराज की जय, झुलुर महाराज की जय, झुलुर महाराज की जय। महाराज, कौनो टाइम टेबुले ना होत है। ये सरकारी वाले आदमी जौन सरकारी नौकरी रहत, वो टाइम से पहुँच जात हैं। चली देखी भइया, दरबार उरबार लगा है कि ना? अब ये यार, इतनी बड़ी रजवाड़ी हमरे कौने काम के बा? हाँ? आवा पहले यार दरबार में कुछ चर्चा राय सलाह ले। महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो। विधायक। हाँ महाराज। सेनापति विधायक। हाँ महाराज। आज किस दरबार ना लगा है? महाराज, कौनो टाइम टेबुल। मंत्री। हाँ महाराज। आज क्यों आए ना दरबार? अरे महाराज, आ रहे हैं, चुरई आ रहे हैं, हग दे रहे हैं, साफ उफ करे तो गए ना वहीं की। अब बंटी आ रहे हैं ससुर, तो घर में लपेट पता न का हुआ, आ रहे हैं, ऐसे, ऐसे, ऐसे करत की। असल में ठंडी के सीजन है, हाँ। ठंडी लग गई। एक बात बतावा विधायक। हाँ महाराज। हमरे जान ला रात दिन हम सोई ना पावते, हमरे बहुत टेंशन है। वो कौन बात? अरे इतना रजवाड़ हमार कौने काम के बा? बात तो टेंशन नहीं लेने का, अपुन है ना। हमरे एक ही बिटिया बा, हाँ। बियाह में बियाह शादी कइ देब, धन दौलत इतनी संपत्ति का होई? सही कहा था महाराज। हाँ, एक बात बैठा तू, देखा हम एक आज रात में विचार करी कि गांव में, नगर में, देश में पूरा तू जा डंका पिटवाई दे। डंका? हाँ। कौन चीज के महाराज? जवन सबसे ज्यादा झूठ बोले। झूठ? हाँ। हाँ। उही के हम आपन संपत्ति उही के नाम कइ देब। ऊ काहे महाराज? और उही के साथे अपने बिटिया के बियाहो कइ देब। नहीं। हाँ। सबसे बड़ा झूठा, हाँ। हम देखे चाहत है के यहाँ धरती पे। धरती पे। समझता है? हाँ, हाँ। हाँ। जानता है? हाँ, तू जा, पूरा नगर में, पूरा देश में, पूरा गांव में, हाँ। पूरा डंका बजवावा, झुल्लुर, हाँ। और महाराज। महाराज। समझता है? पूरा संपत्ति अपने, जे सबसे ज्यादा झूठ बोले, वही के साथे अपने बिटिया के बियाह करी। उहे हमार राज चलाए। सही बात है। काहे देखा, हमका आशा बा, कौनो ईमानदार अगर आ जाए, तो मारे तस्त नस्त कइ दे। ऊ तो बात है। सही है कि नहीं? हाँ, महाराज। तो ही बीते जा, पूरा गांव में, पूरा देश में, पूरा नगर में डंका बजवाई जा। डंका। हाँ, समझता है? झुल्लुर महाराज। चलता ही महाराज, हाँ। जौन आज्ञा होए। हाँ, अब डंका पूरा शहर में बाजे। हाँ, पूरा डंका बजवा, डुग्गी पिटवावा। चलता ही महाराज। हाँ, ठीक है। अब हम देखी कि धरती पे इतना बड़ा झूठा बा। महाराज कहे यहाँ पहुँच गए नगर में, अब चलते ही डंका पीटे। सुना, सुना, सुनो, सुना, सुना, सुना। महाराज के दरबार में जे सबसे बड़ा झूठ बोले, उनके बिटिया से वो बियाह करे मौका पाए। हाँ, सुना, सुना, सुना। सुना, सुना, सुना। जे गांव में सबसे बड़ा बेईमानचा होय, ललचाहा होय, ओकरे लिए ई ऑफर चलत बा महाराज के द्वार में, द्वार में। ये का बोलत है? ए भैया, रुको हो। का भाई? आवा, आवा, यहाँ आवा यार। कौन भाई यार? अरे, अरे, उही रहा, उही बोलता, सुन। अरे, देखा यार, देखा नहीं। का भैया, का पीटत है यार तू बहुत? अरे भैया सुना, हाँ। महाराज हमरे एक ही निर्णय ले हैं। का बा निर्णय? अरे सुना, पूरा जे जिलवा में, हाँ। सबसे बड़ा झूठ बोलत, हाँ। होए, अब बेईमान होए, हाँ। ललचाहा होए, हाँ। अगर वो सबसे बड़ा झूठ बोल देन, अच्छा। महाराज अपने बिटिया के, हाँ। बियाह ओकर साथे रच देइहें। और सुना। बड़ा झूठ के बोली ले तो 2 दिन खटे, 5 दिन अरे बहुत भाई, बहुत शुभकामनाएं, मतलब तोहार पक्का है यार। आवे क्या ले? हाँ, सुना, कब है? सबके आवे क्या है भैया? कब है? कल शाम की। अरे छोड़। अरे मतलब उतना शाम ना है। हाँ। मान ला वही 1 बजे। अरे ठीक। अरे आए हम, बस जा तू। पूरा अपन घर गृहस्थी, खेती बाड़ी सब तोहरे नाम कर दिया, तू जीत हम तो कहत है, तू कतौ पिटबई जिन करा, भाग जा घरे। अरे नहीं यार, अपन फर्ज निभा लिया। चला, निभा लिया। अरे चल, चल, चल। ना करब काम। ठीक, ठीक। सुनो, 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 सभी ग्रामवासियों, सुनो, सुनो, सुनो। कौनो मिला तुला तो नहीं यहाँ, चली डंको पीटे का मतलब के। अरे, ए भाई, ए, रुको, रुको, रुको। ए, रुको, रुको, रुको। ए भैया, ए, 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 सुनो, ए, का तू सबसे बड़ा झूठ बोल लेत है? हाँ भैया। तो कहाँ रहा भैया? अरे भैया, साइकिल चोरी के रही। अरे, शाबाश। देखा, आपन बता के लेके आवत है। अरे यार, तब तो तू लागत ही इनामो लइ जाबे। कौन इनाम भैया? अरे भैया, महाराज अपने द्वार में ना एक इनाम रखे हैं। कौन इनाम? जे सबसे बड़ा, पूरा जिलवा में सबसे बड़ा जे झूठ बोले ना, हाँ? वो अपने बिटिया के बियाह तोरे साथे करा देहैं अगर तू झूठ बोल दे। सही? हाँ भाई। अरे यार, छोड़ा साइकिल। और सुना भैया, हाँ? पूरा घर गृहस्थी, खेती बाड़ी, गाड़ी घोड़ा सब तोरे नाम कइ देहैं अगर झूठ बोल दे। तुरंत चली? हाँ, अरे अबे ना यार। तो? कल शाम, कल 1 बजे। 1 बजे? हाँ। ठीक भाई, ठीक, ठीक। पहुँचा, हाँ? हाँ भैया। पहुँचा। और केउ झूठ बोला तोरे गौना में? हाँ, अरे पोकई लोकई बाहर की सब बाटन झूठ बोला, सब पूरा गौना झूठा। ठीक है, ठीक है। हाँ, चला, चला। ठीक। चली, चली, चल, चल। सुनो, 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 महाराज के द्वारे आवा, झूठ बोला और उनके बिटिया के बियाह करा। आवा। अरे भैया, चलते महू झूठ बोलब, महू जीतब इनाम। चली देखी यार, दरबार में सबसे बड़ा झूठा के बोला। अरे महाराज, महाराज। बैठे महाराज। कहा थे विधायक मंत्री? हाँ महाराज। अबे तक कौनो दरबारी ना आयन? नहीं महाराज। तो गाँव वाँव सब डंका पिटवाई गए? बिल्कुल महाराज। सब जगह? हाँ, हाँ। चला ठीक है, अब अउते होइहीं। हाँ, समय होइ गया महाराज। समय होइ गया है। आए? हाँ, हाँ। देखा कवन झूठा है, पूरी नगर में बा। ठीक कहा था महाराज। हाँ। देख। झूठ बोले मौका मिला। ए भाई, ए गंगू, ए, ए, ए। तू कैसे यार, कहाँ जाता ए है? भैया, महाराज के दरबार लगा है आज। हमरे आगे तू का चल पाई, बताओ तो, हमसे बड़ा झूठा है गाँव के पाया। भैया यार। झूठे बोल बोल तो तोहर हम 50,000 रुपये चाट लिए, बताओ तो। नहीं यार भैया, बहुत झूठ बोलब। झूठ बोल बे। और तो संपत्ति मिले है महाराज। चला ठीक है, हम झूठ बोले, तू झूठ बोले। हाँ। जेकर अगर तू जीत गए, तू पाए, तू राजपाट ले ले, हमका मेहरारू दे दे। हाँ, ठीक है, मिल के दुल्हन लेकर आइए। हाँ, चला। हाँ, ठीक। चला, जय हो महाराज। जय हो महाराज, जय हो। महाराज की जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। हाँ, डंका, बैठा, बैठा, बैठा। तो महाराज। पूरा हो गया, डंका पीट दे गाँव देश में। तो ये जने आई, ये क्या लागत आई? लागत तू तो 5 मिनट इंतजार करेंगे। सुना, 5 मिनट इंतजार करब, ओकरे बाद फिर सभा चालू। चालू, अच्छा। बस और क्यों बे, हमसे सबसे बड़ा झूठा है नगर में, कोई है के ना है? वो तो भाई। रानी के तमहे लग जा भैया, चली जल्दी जल्दी। क्यों ना आए? महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो, बच्चा, बैठा, बैठा। महाराज, आपन रानी दे दे, आपन रखे दे। सभा चालू करे को। तो अब सभा शुरू करते हैं। हाँ, महाराज, हाँ, तो महाराज। सबसे पहले हमारे नगर के देशवासियों को, जितने आए हुए हमारे दरबार में, गांव के लोग हैं, हमारे तरफ से, झुल्लुर महाराज की तरफ से जय राम। जय राम, जय राम। तो सभा शुरू किया जाए, सभा शुरू किया जाए। पहले हम बोलब। पहले हम बोलब। नहीं, पहले हम पहले हम बोलब। पहले हम नहीं, पहले हम पहले हम बोलब। नहीं, पहले हम बोलब। पहले हम बोलब। पहले हम बोलब। झगड़ा, झगड़ा ना अच्छा, तुम बोलो। महाराज सभा, महाराज नहीं तो आपको दंडित कर देंगे। हाँ महाराज। भगा देंगे। हाँ महाराज। तो सबसे पहले आप बोलो। पहले तुम बोल। मैं बोल। ना बोला, तू बोला। नहीं, पहले देखे, महाराज बोलत ना यहाँ। पहले तू बोला। पहले महाराज ये बोलिए। नहीं, महाराज पहले महाराज का आर्डर मानना है, नहीं माने क्या? तो शुरू करो। हम खड़ा हो। नहीं, हम, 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 हम। अच्छा, बोलो, झगड़ा बोलो। जिन करा, शुरू करा। महाराज। महाराज के शर्त हुआ एक, अगर झूठ सही निकल जाए, हाँ महाराज। तो ओका कड़ी से कड़ी सजा दीन जाए, जान जा। ई है बात महाराज, राजपाट आप बोला हमारे है। हाँ, चला, हाँ। झूठ चालू करा। बोला। महाराज, हाँ। हम बतावत है, हाँ? हाँ, सुन लिया ध्यान से हाँ, महाराज, हाँ, हाँ? बिल्कुल, बिल्कुल, हाँ। एक बार बात जानता महाराज, हाँ। हमरे दादा जौन रहे ना, हाँ, हाँ। हाँ, ऊख, गन्ना, गन्ना, ऊख, ऊख, हाँ। ऊख पेरे जात रही कोल्हू में, हाँ। वो गए ना, एक गिलास उहे रसा पी लेहेन ना, ठीक? रसा पी लेहेन ना, ओकरे बाद हुमस घरे आए ना, घरे होते में उनके लाग पेशाब, हाँ। हाँ, इतना मूतेन, इतना मूतेन, इतना मूतेन, इतना मूतेन, 8-10 जिला बह के बा। इतना बड़ा झूठ सार कहाँ सीख गया यार? भैया हरे, तब नाही यार, तोहरे बाबू कैसे बचन है जब तू पैदा भा है तो? भैया हो, हाँ। हमरे बाबू जो रहे ना, पापा हमरे, हाँ। वो बाहर जात रहे, बाहर जात रहे ना, हाँ। अचानक पेड़ मिला। ओकर पेड़वा पकड़ के लटक गए। अरे बाप। तबे बच गए, तब हम सब आज पैदा भए, आज मार से चलत बा जौन। इतना बड़ा झूठ, इतना बड़ा झूठ बोले है। बहुत महाराज, अचानक पेड़वा में देखत ना। ई पक्का झूठा बा। महाराज, फिर हमार होई सबने। अबे कहाँ होई क्या? इतना बड़ा झूठ। कहो, मंत्री। ई का सही बोलत है? हाँ महाराज, सही बतावत है। जौन पिछली सन 65। 65 में। हाँ, हाँ। पड़वा रहे, एकर बाबू तो मुते रहे। बाप रे, तो सही बात। सही बोलत है। सही से बता। हाँ, महाराज। बांध के मारा 25 कोड़ा तो। झूठ ना बोलता है। हाँ, बांध के मारा। झूठ बोलत रहे भैया। अरे चल। बांध, साला, सन 65, बांध के मारा। बांध के मारा, पकड़ाई दे। चल पकड़, ऐसे पकड़, ऐसे। 25 कोड़ा मारा। पकड़ जल्दी। मार 25 कोड़ा गिन के। ए, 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 भैया, कपड़वा उतार ले। मार कपड़ा उतार के। पैंट उतार ले। उतार पैंट, उतार के मार। 25 कोड़ा मार कम से कम। पैंट उतार ले। ससुर झूठ बोले या, मार। ए, और मार। ये, ये। 25 कोड़ा मार, गिन गिन के 25 कोड़ा मार। झूठ बोला, झूठ बोला। मारा रे। महाराज थक गए। अबे 40 भर बा। अरे भाई मार रे। पागल भाई का, हमका ते, इनका तो हम बताए, झूठ बोले यार। मार, मार, मार। साले ते गद्दा। पाँच कोड़ा कम से कम मारे का। महाराज बस करो ना। चल, आए दे यार। चल, कर को लाड़ दे। बेहोश हो गए महाराज, ये बेहोश हो गए। बेहोश हो गए। चल, चल, चलते अपने बैठ। अब तै सुनाओ। हम बोली? हाँ। अब हमार तो राज आइए यार। हाँ। महाराज हो। हमसे बड़ा झूठ है एरिया में क्यों ना है? अगर सही झूठ निकला, हाँ। ऐसी बुरा हाल तोहार करब, जान ले। कुछ ना हो, ये का बोले ना? हाँ। हम बतावत तब हैं। सुनाओ। महाराज हो, हमरे बाबू जौन रहे, जानत है कि नहीं? हाँ। ना जानत होबे, नगर के बात में। हाँ, हाँ। हमरे बाबू एक दाईं गएन बजारे। हाँ। महाराज, बाबू हमरे एक चम्मच तेल लाए। हाँ। वहीं हमरे माई गइन भंडारा दइ दीन। एक चम्मच तेले में। हाँ। वो पूरी छनाई भाई, वो पूरी छनाई। 12, 13, 14 जिला के मनई खाएन। तब लास्ट में एक गिलास तेल पूरा बचा के बचा रह गया रहा। इतना बड़ माई हमरे ओका हमरे मूड़े में ठोकिन है। आज तीन चार पुश्त से उहे तेल हमरे घरे में चला आवत है। वो तेलवा से? तेल से, एक चम्मच तेले से तीन चार पुश्त मतलब बीता। सात आठ जिला खिए एक बार। बस। कैसा लगा मेरा मजाक? भंडारा तोरे बाबा खाए गए रहे। कैसे तू जान गया बाबा? तोरे बाबा तो चर्चा करत रहे थी। सुना महाराज, हाँ? ई नेउतवा खाए हमरे बाबू, हाँ। हमरे बाबू के बाबू, हाँ। आई। और हमरे बगलिया वाले, आई। सब का रहन खाए। ई लागत है ई झूठ सही बोलत है। हाँ? झूठ बोलत है। नहीं महाराज, हम झूठ बोलत है, सही ना होए। 60 कोड़ा बांध के मारा। 60 कोड़ा मारा। और एकर उतार हम सही बोलत रहे हैं। हम झूठ बोलत रहे हैं। एकर बाबा का रहन झूठ खाए। बोलत रहे हैं। मारे का। हम झूठ बोलत रहे हैं भाई। हम लुंगी उतार के मार, लुंगी उतार के मार। आयन कहन हम सबसे बड़ा झूठा है। अरे भैया, महाराज जी भैया। अरे छोड़ दे महाराज, अब ना चाहिए रजवाड़ी, अब ना चाहिए रजवाड़ी, बहुत लागत बा, अब ना चाहिए। अरे महाराज, हम थक गए। बस भैया। अरे अबे हम बाटी। होश में होई गए। पता नहीं कैसे बेहोश रहे हैं। कितने बार बदला लेता। अरे राय दे। अरे बाप, भैया, छोड़ दे यार। अब दोनों जने चलो, चलो। अरे, मार, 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 लागत है यार। छोड़ दे। मार, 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 मार। एक बार, एक बार, एक बार, एक बार। 10 कोड़ा मारो। 50। ले जाई, ले जाई, राजा भैया, ले जाई, ले जाई। ले, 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 ले जाई। नहीं। हमका मारे रे। नहीं, अरे राजा। नहीं ना चाहिए हमका। हम ना महाराज कैसे रजवाड़ी आया ले? अरे झूठ बोलत है। गांव हमका पता बा, इतना बड़ा गांव को झूठा ना आया। पूरा नगर निगम। ए भैया, हमार तो हाथ तो ठीक है। बहुत पिराता है भैया। हम ना लिखवा। चल अब तू, अब तो हाँ ना। चलो भाग दो महाराज। इधर तो मार खाए, डर के नाते भाग गए। सही कहा था महाराज। हमका ना लागत है तोहर राजपाट के चलाए पाई। हमहू के लागत आई है। लागत हम ही चलाए पाऊ। देखा भाई, नियम सब के लिए रहा। हाँ। अगर तुहू आपन झूठ रखे चाहता दरबार में, तुहू रख दे, तुहू ना आपन राजपाट चलाया। जैसे चलावत आवत आ, वैसे चलाया। रख दे महाराज। हाँ, बिल्कुल रखा। हमका तो पता है कि देखा, हमार मंत्री अब झूठ बोले चलता है। नहीं, जब घर रहबा जाता है। चला, ये खड़ा हो। पुरानी बात है। हाँ। हाँ। महाराज, बहुत पुरानी बात है, जाना? हाँ। बहुत पुरानी। हाँ। हमरे बाबा जवन रहन हैं, हाँ। वो रहन हैं, वो दू साल लगे हर जोत है। हाँ, हाँ, हाँ। कबे? हाँ। त अरे, जानत के है। तू नहीं डिसाइड करता रे, अच्छा, नहीं, बोला, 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 बोला। गैल हर जोत है। हाँ। तो का है ना, बदरी घेर रहे रही। हाँ। तो बदरवा ऐसे ऐसे एकदम मुड़वा के लगा उनके चला आए। अरे बाप रे। मुड़वा के लगा। डेराइ गएन, आयन भागत भागत घरे। हाँ। आयन, बड़की लग्गिया निकारेन, लइ गएन ऐसे उठा के ऊपरा कइ देहेन। घाम निकल आए। हाँ। इतना घाम बड़ा निकल आए, फिर जोतेन, खूब बनाइ जोतेन, लइ आएन, घरा लग्गिया रख देहेन। ये ठीक है। हाँ। ये तो लइ गया। ई तू सही सही झूठ बोलत है। हाँ महाराज। सही सही झूठ बोलत है। ये हमका तो कमार खिया। पूछा कैसे? अब हम बतावत। ये महाराज, गलत बात है, एकदम सही बतावत हा। हाँ, वही, वही, एकदम वही। झूठ ना बोलता। हाँ। ये सही बतावत हा। अच्छा। जवन लग्गिया रही है, हाँ। वो हमरे बाबू कोठरिया में जौन दलनवा रहन, ओमे रखे रहन इनके बाबू। अच्छा। हाँ, बड़ा दलान हमरे रहन है। हाँ। ऐसे पूछ ले चाहे। हाँ महाराज, सही बात है, सही बात है। ये सही बोलत है। काम करा, झूठ ना बोल। 500 कोड़ा बांध के मारा। अरे बस, चल महाराज जी। अब बताओ, महाराज के साथ गद्दारी करता है। बहुत मारे मार, बांध के मार। पकड़ा। मार। 500 कोड़ा गिन के मार। तैं थक गए तो महाराज के साथे बताओ गद्दारी करता है। ए भैया, बहुत मार। मार बे, तहूँ मर बे, तहूँ मर बे। मार, मारे। नहीं छोड़े कि नहीं। उठा कपड़ा, उठा। मार, कपड़ा उतार के मार। मार, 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 तहूँ मार। बहुत मारे रहन ना, मार तहूँ। मारे रे। बस करा। कोई नहीं, तब तक मारेगा। गद्दारी करता है। मारेगा। हमरे राजपाट बोल के, हमरे राजपाट। हाँ, महाराज, हाँ, महाराज। हाँ? राजा तो का ससुर तुमने फिर हमार राजपाट लेके सोचत रहा, हमरे ये भैया, भाग ले, हमरे तोरे पिछवाड़े में डाल देंगे। भाग। अरे, झूठ बोले। महाराज के संपत्ति ऐसे रहे, महाराज दान कर चला जाई, बिटिया के बियाह में सब अपन दान कर देंगे। चूतिया।